ओम नमः शिवाय। कैसे तिवारी? ओ भैया, का हाल है? बस एकदम यार, आज तो यार परुआ आटे। परुआ यार, आज हमरे बड़ा भूख लाग है। चलते आज, चलते आज कुछ खिया दे। अरे यार, तोका यार हम हम लखत या उतर रहे तोरे कहीं देखे नहीं। हाँ। अब वो आज चला हमको सुना, सुना, सुना। हाँ। आज दुकनिया बंद ही है ना? दुकनिया खुली है, हम शीतला स्वीट्स हाउस बंद है। फोन वो करे रहे, खुली है। नहीं, नहीं, हमरे भूख लाग है, परसों तोका हम खियाए रहे। परसों तू खियाए रहे, हाँ, जरूर। तो हमरे भूख लगा है, चला। मुल कल हम खिया देब ना तोका यार। कल नहीं, भूख आज। नहीं यार, पहले बात समझा करा। अब हम चली पूछाई, मतलब भूख आज लगा है कहता, कल खियाओ। पहले सुन ले पहले, अबहीं चला जाए, जा घरे खाना खा ले, दो रोटी खा ले, पेट भरा जाए। 10 बजे तो है, अबे कौन खाना बना होए? अरे तो कुछ तो बना होए। नहीं, चाय पिए ही नहीं। अबहीं हम तई जल्दी मा ही यार। का यार, चला यार। सुना पहले, कल बहुत पड़ाका उड़ाका दवाई है, बहुत उ होइया है, थक गई, अब तई जो नहीं जाते यार। परुआ के दिन मना ना करे के चाहिए। हाँ, चला पहले खियावा। परुआ के दिन मना ना करे के चाहे, तो परुआ के दिन रुपयो ना खर्च करे के के कहत है? हम ना खर्च करब। चला। फालतू बात ना करा। खर्चा हम जाबे नहीं करब। आज खर्चा करबे तो फिर आने दिन ना खर्चा करे के पड़े। आज के दिन खर्चा ना करे के चाहिए पगला। बड़कवन से पूछा, जौन चीज आज करबे, हाँ, तो ओका कल ना करबे, तो आज खर्चा करा, कल ना करे के पड़े। तो यार, मतलब आज हम खर्च कर देबे, हाँ, तो फिर हमका साल भर खर्च करे के पड़े। अरे पागल, तो हमका बतावा जिन, हम सब चला जान पूछवाई। सुना पहले। हाँ। आज खर्चा करबे, हाँ, तो कल परसों मतलब आगे ना करबे। आज यही बिना कहा था कि अच्छा चीज ना कर। आज पढ़े के ना चाहिए। हाँ, पढ़े के ना चाहिए, हाँ। नाचे के ना चाहिए, गावे के ना चाहिए, लेकिन खाना खाए के चाहिए। आओ चला, तू हमका खियावा, नाश्ता करावा। अरे यार, जेब से रुपया के लेन देन ना करे के चाहिए तू। चला, तोरे बप्पा से पूछवाई, आज खर्चा करे के चाहिए कि नहीं खर्चा करे के चाहिए? चला, चला। चला, तो हम कह रही हैं तो हम खियाउब ना। अरे काहे ना कही है, तू बताओ, तो आप पैसा काहे ना ले यार? हाँ, तो का, तो ए, इनके बप्पा। बप्पा। हाँ। ए, आज जो ना पैसा ना खर्चा करे चाहिए, परुआ है, ए जबरदस्ती कहा था कि चला खिलावा। इनका हम परसों खियाए रहे, ये जौन जौन कह रहे, इनका कह रहे चला फुल्की खावे, फुल्की सुन ले चाचा, इनका खियाई टिकिया, फिर रसमलाई, के रसमलाई खियाओ, इनका पेट भर के आज हमरे भूख लगा है, कहता है आज पैसा ना खर्चा करे आज चाहिए। परुआ या बप्पा परुआ। अरे पागल, परुआ हो चाहे बेपरुआ, पैसा खर्च करने के लिए ही होता है यार। पैसा खर्च कर यार, ओकर कौन उपयोगिता? अब के बतावे इनका? पैसा तो खर्च करे खातिर, पैसा खर्च करा। वो है टोला के त्योराइन कहत नहीं कि आज के दिन ना खर्च करे के चाहिए। त्योराइन करे, त्योराइन पैसो हुआ, जेकरे पैसो आवे वो खर्च करे। तो ये तो कहा खर्च करा। पैसे न हो, एक दिन नखरा करता है। तो कोनो दिक्कत नहीं ना आज के दिन? कोनो दिक्कत नहीं, चलो। आज दिन तो खियावा है, चलो। अच्छा। हाँ। या इनका खवा दी? खिवा दे। चला। पूरा। चला। चला। तुम जाओ, टंकी गाते यहाँ करते।